चला दादा, चला। ए, चला राजू। अरे कहाँ चढ़ी गऊ बूढ़ा, हमरे करेजवा पे पाथर रख के, अब तोरे बिना ना। चला दादा, उठा। अरे चली आवा बूढ़ा, तोहे बरे गोझिया और समोसा जलेबी हमार, चली आवा, हमका छोड़ के चली गऊ आधई उमर में, अब तोरे बिना ना रही पाऊ। कहवा तू चली गइलू, खिसिया ना कोरी बूढ़ा होलिया में। भइल बा इंजन हमार खराब बूढ़ी होलिया में। काहे हमका छोड़ के चली गऊ? तू तो जाके स्वर्ग में ऐश करत हो, हमका यहाँ अकेला ही छोड़ के कहाँ चली गऊ? अरे हमार करेजा। का दादा? अरे दादा, चला होली खेला जाए। अरे हमार करेजा। हाँ दादा, बैठे आ, चला होली खेला जाए, 2023 क होली आई, चला होली खेला जाए। अरे बूढ़ा हमार छोड़ के चली गई हमका, कैसे इनके बिना खेली होली? अरे जाए दे, चला होली खेला जाए, तोहरे बिना मजा नाहीं आवत है। चला दादा, हियाँ बैठे बैठे का हुआ, चला मजा ना आया तो होली खेलेंगे, चला पहले ये। चला। अरे हमार बूढ़ा हमका छोड़ के चली गई आधी उम्र में। चला होली खेला जाए, जाए दे, चला। दादा, चला। जाबै ना। दादा, चला दादा, चला। तोरे बिना होलिये सूना सूना लागत बा। अरे का बूढ़ा चली गऊ हमका पाड़ा पाड़ी भैंसा बनाई के। का है, आधी उम्र में। जिन रोवा दादा, ना समोसे रोई जावे। रोवा जिन तू। रोऊ न का करब, अरे। चला होली खेलिए। रोज कुछ होए ना दादा, चला होली खेले। एक फालतू फोटो में चल जा तू। जिन दादा, लोग हमार बूढ़ा, हमका तू छोड़ के चली गई। अरे दादा, रो। ये ना होली मनाओगे ना, जा तो ससुराली होली मनाई। तू हमार सबसे अच्छा नातिया, जौन हमार सेवा करा था, तोरे नाते हम चलत है और चली तो ना। हाँ, ठीक है, चला। चलो। चला दादा। होली है, होली है। चला दादा, फिर ठीक है, फिर चलते हैं, मुई मिली थे ससुर, ठीक है? चल, चल, चला। हाँ, चल। चल तो तही हम तोहरे ससुर आई। हाँ। पर हमारे के बुरी आदत है, जानत का? हाँ। हम बिना नशा करे ना जाए पाओ। कि तो दारू, कि तो भांग, ये दो चीज जुगाड़ करा, ना हम चल ना पाओ, पहले बता दी तो। देखा, होली में सख्तू दारू बंद बा, होली में दारू कतहूँ मिलत नाई, तो हम तोका कहाँ से दारू ले आके देई? हम दे वही पाओ ना दारू भैया, हमरे पास जुगाड़ नाई बाटे। अच्छा, तू जुगाड़ ना करवाऊ ना? हाँ। रुका, हम कहता हम खुदे ही अपन जुगाड़ करें। देखी चालू है। दादा, देबा कि नहीं, हम अपन जुगाड़ लगाई के। हे बा, एक मनाई देखान में हम जुगाड़ लगाई लेते हैं। देखा, हमरे पास जुगाड़ उगाड़ बा ना है, हम जाते हैं। हाँ भैया, दारू कहाँ पाया हो? जब पूरा यूपी भर में दारू बंद बा, तू कहाँ से पाई ये दारू? अरे भैया, पैसा फेंकबा ना, ई सब आ जा। जानता है कौन कंपनी का है? कौन कंपनी है यार? नेचर कंपनी का है। नेचर देखता है का? ये कौन कंपनी आई, हगनेचर? चला, चाहे जौन कंपनी होई, रच के हमरो हिन दे यार, हमरो काम चलाइ दिया। अरे भैया, कितना महंगा है तोका पता है कि नहीं? 50 किलो गेहूं अपन बेचे चोराई के, तब जाए कि एक खे आई है। अरे भाई, ये जाए दे यार, रच के, रच के, एगो दाम तिन्नी भर रच के काम चला दिया भाई। अरे यार, दे दे यार। रच्चौ ना आए। दे यार भाई, ये। ये एकदम ब्रांडेड 2023 का है, दो ब्रांडेड। अरे भाई यार, हगनेचर कंपनी रच के हम सिखा दिया भाई, ये ना। दे यार। यार। का गिर गया यार, मन? ई तो कौआ हग देस यार, इमे। अबे तब तोहरे बस के नाई है, तब का? एमा साक्षात भगवान चखना भेज देन। का यार? अरे, हम जाने बेवड़ा के चक्कर में पड़ गए। अब तो भरपूर मजा आए। जा रे, अरे, हमार दादा आगे निकल गए, जा पड़ा रहा सारे तू ही। यार, कहाँ रुक गए? का भैया, कहाँ रुक गए यार? अरे, तू हल्दी हल्दी भागा जात रहा, हम वही रच के रुक गए रे, पेशाब करे। तो हम तो धीरे धीरे आवत रहे, यहीं पहुँचे ही। अच्छा, तू चला, हम रच के पेशाब करके आ गए ना। चलो ठीक है, हम धीरे धीरे रसे रसे चलते। अरे, ई गाटी आवा। सब लड़के कहन चला, तोरे ससुरारी चलत ही। चला वो होली खेली आए। ये सारे कौनो देखाते ही नहीं हैं। कनी कहाँ चला गए? ये का हमरे सढ़ुआइनिया कहते जैसे घोड़ा भाई बे। जवान कुदान कूदत बे। आवा, खटिए बैठे। चला, आवा। ला पानी पी ले। अच्छा। बैठ पिए। हाँ, बैठ के पिए। कैसे तहार कुल फाट फूटी हो गया? अरे सढ़ुआइन के एकर नाय फाट रहत है, सबको फाट गया था। अरे समझ आए, आज होली है, लड़के कहन चला हुआ तोरे ससुरारी होली खेली आई, हम कहे चलता ये बहाना। अच्छा ला पानी वानी पी ले, खाते ना पानी पी गई। पियासे मार तू फाट जाए, पानी पी। आवे तो लड़कन के साथे कतई होली खेलू दिन। ना सारे कुल बहेतुए ही हैं। आज यही सारे यहाँ होली खेली है। अच्छा, यहाँ बैठा सड़ुआइन मेरे बगले। हुआँ कहाँ बैठा ना, था? ना बैठा। ना, ये बैठा मेरे बगली। अच्छा। तबे लागे हम ससुरारी आई है कि तू यहाँ बैठत गया, हाँ, वाली कुछ दूरी है। और बतावा? ठीक है भाई। ये देख के चला। अरे दादा, कहाँ से? देख के हो। अरे दादा कहाँ गए यार? आवाज है दादा के लगे। अरे दादा। देखा भाई, ये सारी देखे बता रहे हैं। अरे दादा, अरे वाह, खुश रहा, खुश रहा। प्रणाम साली जी। का तू कहाँ मामू रे? चल, चल। ए, सारन पी लीन है तो आई है यहाँ होली खेल आई। चला साली तोका हमार अरे सारे का करते हैं रे? छोड़, छोड़। अरे हमारे साल तो उन्होंने परेशान कर दीने है। चलो। चल। अरे टोपी तोरे पर ना। अरे सारे नहीं कहाँ से आए के हैं? का हमका लिया क्या है? सारे मारे बवाल मचाए के हैं। का कहा था ना? अरे, अरे देखा, ई कितना बढ़िया लड़का है। ये देखा, चुम्मा ले दो ना। अरे, मैं क्या बोले? चल, चल, उठ, उठ, भाग जा। भाई ना, सारे ना आई हैं, घेरे हैं। वाह, बाबूजी, और ये कर दो, हमरे साथ, वाह। हाँ, तो हम कहते, तू उठ के चल जा घरे में। हियाँ सारे बहेड़ू आ गए हैं, झउआ भे। कहाँ जात हो भौजी, इधर आवा। भाई, इधर आवा। ए, हेलहन तो जैसे चील पाए। और दादा, मुर्दा उर्दा बना बा? अरे, का मुर्दा उर्दा कहा तो? अरे, मुर्गा कहते हैं, हाँ, गदेला मुर्गा उर्गा बना बा। सही में। तो ना नहीं, आज भागबे कि नहीं? ए हे, का कही है ना? होली खेले जाएंगे, हमार बेइज्जती, काहे तो उन्हें दादा चला, चला तोरे ससुरारी चलता ही, आ सारे लोटा तहन। अकेले, अकेले मजा ले बताई, हम आओ किधर? ए, चल। अरे दादा। ए, हेनन तो परेशान कई। अरे भौजी यार। जैसे होली होता, हम तो तोहन से परेशान होइ गए ही। होली, बुरन मानो होली है। ए दादा। जवन तो वहीं दे रहा, तो मुँह अपने सरवणियन के दे दे। चुम्मा ले बस, अरे। चुम्मा लेबे, हियाँ चुम्मा ले आई है, तब दादा के लिए आई आया सड़ुआइनी की, चुम्मा लेबे। सड़ुआइनी के साथ अकेले मजा आवत है, तो मजा नहीं। ए, भगबे के मारी तोहू के। भागत ही। लगा देला तोहू से लगा ले। अगर रच के लगा। और का देला, तोहर माई ओई बाटिन भले? सब ठीक। ए दादा। ए, तू खोले रहा, तू रच मुने रहा से सारे देखबे का करी हैं। आय का कहीं बताना है ना, आजकल चलत है। हाँ। ए दादा। हाँ। ए भौजी, लिया जाई। भाई साहब, औकात में रहा सारा, यहाँ तो हमारे ना। गुस्सा अरे नहीं दादा, गुस्सा है। खुश रहा, खुश रहा। सारे, अरे, यार, सारे, अरे, सारे, या, ससुरारी मार बेइज्जती कइ दे ना। अरे, ए, जा, जा, ये निकाल। जाते हैं दादा, बाय बाय। भाग जाओ सारे, नहीं तो के लिए बनाया गया है, इसको दिल पे ना ले। हमारे चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें, शेयर करें, देखें और ढेर सारा प्यार दें। और ये वीडियो होली के उपलक्ष्य में बनाया गया है, आप लोग थोड़ा सा देख अपने अपने सड़वान को सेफ रखिए, ना तो ऐसे लुच्चे लफंगे आकर भगा ले जाएंगे तो आप कहीं के नहीं रहेंगे। तो और क्या आप लोग थोड़ा सा नशे से दूर रहिए, दारू शराब से सेहत के लिए हानिकारक होता है।